गर्मी का महीना आवत है बड़े जोर। यही रे गरमिया में ढोल बाजी चरउ ओर। अरे दादा गजब ढाई अब की ई गरमिया, जौनन के बियाह होई खजुअइहैं आपन देहिया। होई जाई अनहौरी, खबर खबर करिहैं पूरा देही। अरे जे जे जाई बियाह में तेकर पाकी पूरा देही। अरे दादा रे दादा, ई का भा रे बिट्टी? सलोनिया, ई का भा रे? काहे रोवत है? कहूँ गिरी उरी गए का? नहीं मम्मी, चाची का बिटिया हमा पटक पटक मारिस, हमार झोंटवा उखारी उखारी। रुकी जाओ, काहे मारिस रे? हम वही बैठ के धूरी लेके आपन घर बनावत रहन, हमार घर खोई दी। हम कहन हमार घर काहे खोयो? बस हमार झोंटवा पकड़ पकड़ उठा उठा मैं खूब मारी मम्मी। अरे मोरी मैया, एतना उनका मनभड़ बिटिया। चल, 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 आओ हमरे साथे चल। बताओ ले दादा, इतनी मनभड़ उनका बिटिया, अपने बिटिया के बरजी नाई पावत ही। बस वही तब हमरे बिटिया पीठ बहाई देनी है। हे तुनक तुनक तुन तुन्ना, चली जाब नैहरे सुन्ना। पहले मटकबवा छोड़ दियो, मटक मटक के बहारती हो, माती नाई हो, तब जाओ नैहरे। ई का हो? ई का तुहा घाव लाग गा दादा? यो मोरी मैया, ऐसन मुंह बना है जैसे बज्जत निक। हे सलोनिया, रो रे, बाबा काटो तोरे घाव लाग रहा तो रोए काहे नहीं पावत हो? अब ये कहीं बिटिया पढ़न नाही रोते नहीं। ई का भा हो? ई सलोनिया अभी ठाड़ी रही, का चक्के में रोवे ला? सुनो सलोनिया, सलोनिया से पूछो काहे रोवत ही? दादा लागत हमरे कहूँ पिंकिया मारिस तो नाहीं ना। का भा रे लाला, काहे रोवत ही? लाला ना पाला, तार बिटिया हमा मारी है, उमक उमक जब हुआ तब हमार झोंटा पकड़ के खींच लिया तई। दादा तोरे ऐसे मने बताओ, अराड़े छिटकी पड़ा था, जैसे माई वैसे धिया, जैसे कांकरी वैसे बिया। सारा जतना दखिनहिया माए बकुआए बा, कुल तोहरे में भर जा रही थी, बच्चा के घरे घरे तू जाबू। हम चली लड़कन बालन के झगड़ा में फंसी और बिहान का बैया खो जाबो तोहरे दोनों। कुल खेले लगबो, बाज जाई बड़न बड़न में झगड़ा। जैसे है अकिल कट्ट दखिनहिया बा, वैसे बिटिया कह देती। अच्छा, मने हम अकिल कट्ट है, जब होत है तब तहार बिटिया, जब हमन कही इतनी मन बढ़ वही गई, वह कहाँ जाई, हमार का कहाँ बसर लागी, हमरे बिटिया को बसर तो तू निहारी लिहू। आज कौनो नवाई ना आई हो, जब होत है तब एकर झोंटा पकड़ के खींच लेते ही। और ललका जीजी, हम ई कुल बात तनी कहनी कना लागत बा, अपने बिटिया को बरज लियो, चाहे समझाए दियो, हरदम हर घड़ी हमरे बिटिया को बाऊ मारे ना। देखो भाई दखिनहा, हम अपने बिटिया को बरज ली, समझाए दी कि ना लड़े, ना खेले साथे। बिहान का अब हमरे तोहरे तो बाज जाई दादा, अब करी करा तू हमसे मुंह फुला लेबू, हम तोहसे दोनों जने एक दूसरे को बोलब नाई। लेकिन ई लड़कवे नाई मनी, जानियो, लड़कन का बरहन जलिया तकर इतना महामूर्ख का भैया नाई। हाँ, हाँ, का करो, तू खूब जानती हो। तुहैं कुल पता है कि हम कितना समझाए, तुम्हार बिटिया रही अपना ही ढाला। मारी जरूर हमरे बिटिया का। पकड़ के हम आई छुआई थी, बस रही जाइए कहियो। हे देखो, हम नाई कुछ बोली तो तू सर पे चढ़ा जाती हो। हम तो तुहैं समझाई थे कि मने लड़कन का बरहन लावती हो और लड़कन के बारे में अब कुछ बोल दो कि ना खेले साथे रिया, ना मारे वकारिया, लेकिन तब्बो कुल एक होई है। अब हम रोकी दी कि बका ना बोलाए आज के तारीख से, तब्बो कुल बिहान का बोले लगी है। और हमरे तोहरे जब बात जाई ना तो 6-6 महीना नहीं बोल चाल रही, तो हमसे मुंह फुलाए रहबू हम तोसे। ना रहे 6-6 महीना बोल चाल, कोनो जरूरत नहीं है। 9 महीना में हम पेटवा में से पखिया रहन, तोहरे बिटिया मार सकत थी, हमरे बिटिया जब पाँव तब पूछा। अच्छा, हम तो जान पता जैसे पेड़े में लटकल रही, फरल रही, हम तूर ला रहन, हम नहीं 9 महीना पालन पोषण से पखियान हो। हम एक बात कह दिहन ललका जीजी, दीवनो कान खोल के सुन ले, आजू के तारीख से तार बिटिया हमरे बिटिया बोलावे ना पास। चल रे, हे सलोनिया, चल। हाँ, अपने बिटिया मार ना पावती, रोजन का बिटिया हमें मारत थी। अब का मरी है, उल्टा लड़त है, जाग बिटिया समझाए नहीं पावती। बताओ ले, देखा तो भैया लोग, बहनी लोग, मने एक घर में केकर लड़के नाहीं खेलत हैं, वहीं देरौनी जेठौनी नंदी नंदा सबका लड़के खेलत हैं और लड़ाई झगड़ा कर लेत हैं। तो लड़कन का सफाई से तनी भर मान बनाए समझाए देत हो, यहाँ कहा थी चलो अपने बिटिया मारा, 12 जे लियो बुआ लाए ना, भला लड़कन का जो मानी दादा कि हम समझाए देबो नाहीं बोली, हाँ? अब आधो घंटा नाहीं बीती बोल चाल इन्हन में होई जाई। वैसे अकिल कट्टे ही दादा जौन लड़कन बचन का वरहन देत ही। आज उसे तनिक तनिक बाती का वरहन दे हैं और काल का बिटिया मन बढ़ाई है। हे चाची, हे चाची, एमे से हमें थोड़े गेहूं दे दिया, जाई नल्ली खाई ली। हो देखो, देख ले सब जने अपने आँखी से। तोने पर दखिनहा कहत रही अपने बिटिया के बरज लियो। मने हम अपने बिटिया के बरज लियो समझाए, लेकिन के बिटिया के बोले ना, आय? और देखो इनका बिटिया आया आज। तू कैसे आए गई बहिनी? आय? मने कल यहाँ अभी बलवा कराए देती, महाभारत कराए देती अपने महतारी से हमार तू। वो तो समझदारी काम भाई कि हम ज्यादा बोले नहीं। अच्छा तो हे चाची, बता दे पिंकिया कहाँ ही? हम ओकरे साथे ना लीडो खेलब, लीडो, लीडो। लूडो उडू हमार बिटिया तोहरे साथे नाहीं खेली, हम ओका समझाइ दिए बाटी। ओका लेके कहूँ जा भरना का बताइ देते, तहार माई कर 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 लड़ाई चली आवे नहीं जुटता है। वहीं घर में लुकवाए बाबू। हम जाई था अब्बा अपन लीडो लइका आइबे, और उनके साथे खेलबे। मांगी तो गेहूं दे दे में से चाची, तोरे नल्ली खाली देत नाहीं। बताओ, के उन्हें दखिनहा का समझावे? आई गे बिटिया पहले। सीसी कैमरा नाहीं लगवा पावत ही कि सीसी कैमरा लगवाई। वहीं देखा पहले के आया, पहले इन्हीं बिटिया आया। हमरे तो इतना अटते नहीं है, अपने खपड़वा घर में हम सीसी कैमरा भी ना लगवाई है ना रही। ये दादा, आज का होइ गया ना? आज इनके घाव लाग गए। हाँ, बूझियो ता, जानत ही हो ना कि बदर-राना पैदा करे आई। तुहें बूझम टाइम नाहीं लाग। आज फिर तहार बिटिया खूनी सबरे बिटिया। और जब हुआ था तब एकरे बुस्टिक बटन दादा फाड़ देती बा। हम दादा, हमार रोज यह काम है कि हम सुई डोरा लिए बैठी रही हो। तोहरे घर हमारे नाहीं आटा था, जानियो कि हम इतने का फाट रहे तो चली जाए दर्जी के यहाँ गाउन दइया कि हलो सी दियो। 10-20 तोहरे बहावे आवत, हमरे नाहीं दादा। अम्मा हो, हम इनसे काल है कहन है कि अपने बिटिया के बरज ले, समझाए लो, हमरे बिटिया के साथे खेले ना। अरे तो अब लड़के लड़के हुआ, लड़कन लड़कन में जे झगड़ा कल्ला करें तो करे इतना हमक क्यों नाहीं है? अब वन्हन फिर एक होइहैं, बौरापन कम कर दखिनहिया। और करे ललकनी, मने ई बता कि ते अपने बिटिया को काहे नहीं समझा पावत है रे? रोज ओकरे बुस्टे बटन फाड़ देत बे, टूर देत बे, कहाँ से आवे फरावे, कतना ओकरे सब तैयारी है कि लिए रोज सुई डोरा बैठी रहे। तहूँ तोरो मन बढ़ाई है हमार। काहे ना ओका समझाई देते? काहे कपड़ा लत्ता फाड़ दिबे? अरे अम्मा, वह वाली करती हो तू दादा। अब हमहू दखिनहा घर बौरापन नाई करबे कि लड़कन बच्चन का इतना मने। अभी काल हम गोहूँ पछोरत रहन और यन कह बिटिया आई, इसका कहती चाची हो, यही में से गोहूँ दे दो, नल्ली खाबे। तब दादा बोलू हम दियबो नाई के नाई हो दखिनहा कहीं हमरे बिटिया जब चटुअर बनावत ही, कहाँ बसर लागी। हम मारे डर के हमें से एक पसर गोहूँ नाई दियन हवा। ये उल्टो धार चलनी पलटो। ऊपर से कहा थी, कहा ही पिंकिया, लूडो खियालब, लूडो हमरे बिटिया के साथे खेली है। मार कइ लेती, महाभारत कइ लेती, अगर हमार बिटिया अपने मर कहिए होती, तो ये किनारे लगती कि डराती मका। अरे दादा, तो तू अपने घर में ट्यूबू लगवाए हो, हुआ छत पर माई बारी छतरी ढिस्सा एंटीना बोला है मोरी मैया। नटवरक पकड़ावे नहीं वसे। लगवाए बैठी अपन लड़कन संभारे ही तहा देखा था दिन भर। और हमरे बिटिया ना, हमरे उतना औकतिया है दादा, तो हमार बिटिया बा लीडो खेला थी। बलुक मान ले लड़का हुआ चली गई है रतिया रात, तो मैं नहीं से कहे चाही। काहे दादा, जब तू काहे कहू हमसे लड़ी दुनिया भर, तो हम कहन अपने लड़कन से कि वो ट्यूबू बैठ के खोल ले और अपन देखो सुनो वहीं, और निकले ना बाहर। कम से कम ऐसे था तो लाग गए कि अगर डुडुआ था, तोहरे बिटिया डुडुआ पहले आई से। तोहरे में कमी है, तू पहले अपन बिटिया सुधार लो, तब आने कहो। हाँ, हाँ भाई, सारा कमी हमारे ही भैया है। जुल्फी तो हम कटाए नहीं है। हे भाई दखिनहा, देखो हमरे भाई जुल्फी के पीछे तू ना जाओ। जही के मुँह पर नीक लागी तही जुल्फी काटी, बहुत जनी काट लेती मुँह धै धै खात है। तू ही काट के देखो कहियो, कोनो घोड़ा गधा से कम नाहीं लगबू। हाँ, हाँ, तू होई गई मोनालिसा, विश्व सुंदरी, एतना तहार गिनती होए लागी। कटाए रहो। अम्मा, हमरे नाई ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर में जा भरे कौका था कि हम जुल्फी कटाई, तो हम सादे गोदा रही था। नहीं, नहीं, ठीक करत ही, जतने चादर उतने गोड़ फैलाव चाही, जेकरे जैसा औकात हो तस ते चलाओ, और ले जाओ अपन बिटिया, तुहूँ समझा दे का, इहो कम मनाई, ओकर लड़के देखी तो उडू बुडू टूबू सूबू लगाए के कुल देखस सुनत वही में जौन कुछ आवत है, और तहारी दिन भर फिरा करत ही, सगरा उतहल जहाँ देखो तहाँ ही दिखाई पड़त बा। एका समझाए दो, अकेला खेला है। ठीक है अम्मा, अपने सखिया भर समझाई, माने तो हमार बिटिया मानी जाई, एका तो हमें विश्वास है। या बहिनी सलोनिया आज तारीख से खेले ना उनके लड़कन के साथे। लाला तुम्हें 1 रुपया रोज दिया। हाँ तो मम्मी जब 1 रुपया दिया करबू ना तो जय दिन दिया उतने दिन उनके लड़कन के साथे ना खेला। हाँ हाँ ठीक है। और मने अम्मा हमरे ही बढ़िया मुँह के हम एक दुनिया भर समझाए डारत हूँ। और मने तू इतना बुद्धिमान पतोह है समझत हूँ, नहीं समझाव चाही। अरे हम समझाइब, समझाइब, इहो हथवा काटी तो वतने पिराई, उहो हथवा काटी तो वतने पिराई, दोनों जनी हमरे लिए बराबर हो, समझाई था। हे, ब्यूटी पार्लर वाली जुल्फा, आजू के तारीख से दीवनो कान खोल के तुहूँ सुन लियो, तोहार बिटिया बहुत मन बढ़ी बाय। जब्बे हुआ था, तब्बे ओकरे बिटिया पटक के ओकर बटन जरूर तूरे रहती कि तो बुसट फारे रहती। हमहू बैठे बैठे कुल देखत हई, कोनो अन्हराए नाई रही। अभी बिना चश्मा के हमरे देखात है। तू ही तो पैसा वाली है, तनी भर तने फाटत है, सी एक दुखिया पहुँच जाती हो, लेके जा मोती दर्जी के यहाँ दई आवती हो, कहूँ गई उनके के यहाँ दई आई कि भले हमार सी दिहो तो ये फाड़ दिया, लड़को डहवा खुला है, ओकरे नाई उतना औकात है, जानियो। अरे अम्मा, अब रहाई दियो, रहाई दियो दादा, रहाई दियो। दुनिया भर तो तुमन से ढेर अम्मा बोली डारी। वह पैसा हमार सबके आँखी में खटकत है। हमरे भतारे कितना मेहनत लागो, नाई कहूँ देखात है। हाँ, हाँ, जा, जा, तहार भतार ठान के कमात है, जानियो। एहरो ओहरो नाई कहूँ कोजत छटकत है। तब तहार मरद सेट है, हमरे मर्द 10 जगह छटके के रहत है। कहाँ से कमाई ले हमार मरद इतना हो? जरो तुम ऐसे जरते बीती। हे बाबू, वो तो पैसा वाली पतोह बा, ओकर मरद अंधाधुंध कमात है, ओकरे ओर हम बुढ़ौती में रहब तो हम सुख भोगब। ना को हम ओका उतना बोले गन, और तोहरे ओर से दुनिया भर लागन। तोहरे ओर तो रहब तो एक टुका दवाई भी ना मर जावे, तोहरे तो औकाते नहीं रही तरकारी मंगा खावा भरे खम्मा। अब हम का बताई, हम वही ओर से लागे के रहा। वाह रे अम्मा, बाप बुलाना भैया, भैया सबसे बड़ा रुपया। चलो रे बहिनी, चलो। बोली बोली पछताए जात है। दैयो का नाई डरात है क्यों कि कहाँ सही बोलन, कहाँ गलत। वाह रे कलयुग, माया सबसे ऊपर है। नहीं हो घुंघटारा, चवन्नी जब मन आए तोहरे लोग के रहत है भिखार। अब उन्हन पैसा वाले हैं, बढ़िया बढ़िया रकम रकम का उन्हन के ओर खाए पाइबे। तो चली इनसे सुतारे बोली हम, नहीं बोलब, जाओ, का कह लेबू। ये देख लियो, ई तो कहो तू समनवा परि गई दादा, ही छोटको ननदियो के लगा के ठाड़ी मिलू हम। ये देखो, ये तोहरे बिटिया पकड़ के लइके आई थी, आ रही दुडुआ हमरे घर मा वसारस। और जंगला खिड़की करवाही दादा, हमरे बिटिया के सनकारत ही। तू मार के हमार जियब हराम करे, कहूँ बूढ़ा सोरान दे तू, कहूँ कहूँ दे तू, कहूँ गाँव गड़ी मेहरारू जाइत पाओ तू, तही ना तू अरहन देवे सीखे हू। आज हम तोहरे बिटिया कहीं लगाए, हम कहे मुझे तो हथवा पकड़ के तहार लइके चली, तोहरे मार देखाई। देख ले पहले क्या करावत हूँ। हे भौजी लोग, तोहरे लोग निहायत बउआली आदमी हो बाऊ, यही से कहा कि एक अक्षर पढ़े लिखे रहो तो अकिल रहे। तोहरे लोग के तो इतना तमीज होए के चाही कि जब अगला व्यक्ति, अगला आदमी, अगला इंसान प्यार से बोलत है तो उसे प्यार से बोली, जब कुछ होई झटका में बोलबो। अरे हम दादा, हम प्यारे से बोली था, उनके गदम लाठी नाहीं मारत चली, हमसे जो नीक से बोलत है, भले नाहीं पढ़े लिखे है, लेकिन हमसे अगर केहू नीक से बोली बहनी, तो हम पहले नीक है से तेसे बोली था। जब देखी तो केहू छोल छोल बोलत है, लाठी मारत है, तब बोली था हम। वही दिन ऐसे हम गौते रहन, हमसे वरहन देवे आई, तब कहा थी, "हे तुनक तुनक तुन तुन ना, हम चली जाब नैहरे मुन्ना दकाओ।" आए के हम जुटते हम गावत रहन बहनी, कुल जौन गनवा चला बाऊ, जब बनिया पावा नाहीं करत है, जब चल जात हो। और गागा बहारत रहन कि मने नैहरे चली जाब, ऐसे कुछ जोड़ के। तो दी कहा हमसे जमन इठला आई के हमार नकल उतारी हमरे गाना के। ऐसन है ना ललका जिज्जी, रिसिया तोहरे है तो रिसिया हमरे है। जो तू हमें देवरान ना समझबू तो हम तुहें जेठान नाहीं समझब। अब देख लो ननदियो, तू ही बता दे, रंगिया हाथ इनका बिटिया पकड़ के लेके आना है कि नहीं आना। ये तो कहो ये तोहरे लगे ठाड़ी मिल गई। आए दादा, अब अम्मा कहती कि तू जानबूझ के कहूँ रोटे पर से पकड़ लिया था। अरे सलोनिया मलिछिनिया, तोका केतना समझाए है रे, जब तोका कत्ती लीडो मंगाई दिया है तो लीडो खियलत है, मुंह में से पान गोटी हेराई गए। हमें लागत है ललका जिज्जी तोहरे लड़के चोराए हैं बाबू, मार मार मेरे लड़कन का सामानो नुकसान हुआ था। ये हलिया, देखियो ननदिया, मने हम हरिया हिरका नाई दी था, ट्यूबू खोल दी था, डिश एंटीना हम लगवा देना, मारा के लड़के रकम रकम का चैनल बदल बदल माल देखें, और इनके लड़के झिरखनी ना पावे। और बताओ कहा थी लीडो, अरे हे दखिनहा, वतने बोलो ना, जतना चले। मने दादा का लूडो उडू के हमार लड़के का बटन वटन चोराई हैं। ना वैसे तारे कह पावत ही ना तू, वही एक कान हमार फोरी डारत ही लीडो लीडो कई के, और एक बार का कान तू फोरी डारत ही लूडो लूडो कई के। लागत है हमहू ऐसे तोहरे लोग का देखत देखत बुलाए जब कहा कि कहीं का जात है। अरे ओका लूडो कह जात है, लूडो, लूडो। अरे उहे मने। हाँ, कह दियो दोनों जनी सथा जान पड़ता कि कह लेबू, अरे उहे मने। अरे उहे मने कैसे एक जनी लूडो कहा थी, एक जनी लीडो। हे सलोनिया, अब आज के तारीख सोबा काटो, तुहें काटी डारब जो तो गयू सनकी मनकी मारे और सनकारे। जंगला खिड़की के राही जा जा सनकारती हो तू नहीं। का कर मंगाई तो करे पांचों बटनिया का की हो कर बता। हाँ? लीडौआ का बटनिया का की है पहले ही बता। मम्मी, लीडौ का बटन जमीन में खोद के गाड़ दिया है, ढेर कुल पैदा होई, पेड़ में फरी। देखियो नंदियो, देखियो गुण, ऐसा तरह तरह का रकम रकम का गुण लगावे थी इनका बिटिया, ये कुल हमरो लड़के सिखा था। हो गई जमीनियम धुरियम गाड़े ही पेड़ में फरी बटन। अरे भौजी, लड़कई में ये कुल तो हुआ था, हमरो लोग छोट छोट रहनी, तो ये पेना कलमिया गाड़ दी जमीनियम कहीं मारे कुल पेन फरी पेड़ में लटक लटक को खूब लिखा। देखो भाई, तोहरे दोनों जनी आपस के झगड़ा में लड़कन का आजादी ना खींचो, लड़कन का खेले दियल करो, और लड़के लड़कन में खेला था तो बुद्धि बाढ़ा था, तरह तरह का एक्सपीरियंस होता, दिमाग बाढ़ा था, जानियो। तोहरे लोग तो उन्हन का बचपन में आई तू मड़ुआई दिए हो। अरे उन्हन का आपस में खेल के एंजॉय कर लो, लड़ाइयो झगड़ा करियो, ये खोइए, बस तोहरे लोग खाली ध्यान ना दियो, सुधारो पहले अपने आप का। लड़कन के लड़ाई झगड़े बिल्कुल ना ध्यान ना दिया का बताई देत हई। दखिनहा भौजी, तहार बिटिया तोहरे लगे रोवे, बुसट फाड़ दी, बटन तोड़ दी, हाई कह दी, हो कह दी, हमरो कान पका हो जाता कई दिन से सुनत सुनत। तो तुहू कह दियल करो कि नहीं बहनी, कपड़ा फरवल ना करो, जाओ खेलो, और नहीं कुबत राखो तो सी दियल करो, लेकिन भाई लड़कन के साथे साथे खेले दियो। तोहरे लोग चार अक्षर पढ़े लिखे ना हो तो का जानो, साथे रहत रहत खेलत खेलत लड़कन के बुद्धि बाढ़त है और तरह तरह के ज्ञान वहीं पैदा होत है। और तू हलल का भौजी दिना रतिया वो टीवी देखबू का, टूबू टूबू करे रहल करेलू, वो टीवी देखे लड़के बहुत आगे बढ़ जाइए। वनन का खेले कूदे दो बीचे में, जानी? तोहरे लगे लड़कन तहार वरहन लेके आता सलोनी है कहीं हो, कहीं सुन लियो, डांट दो, कह दो कि हाँ जाओ खेलो, झगड़ा ना करो। और करबो करें तो भाई तोहरे दो जनी आपस में ना लड़ो। वो लड़के हो लड़की उनके अभी बुद्धि ना आई है। नहीं हमार नंदियो तो बहुत सही कहती हो बाबू, ना पढ़े लिखे है तो इतना के लिए कहाँ से पछारी। बहुत बढ़िया बात कही, सही बात है बाबू, लड़के पसंद खेले वाला बड़े बड़े ना कटाए मारा, लड़के अपन वही लड़ाई झगड़ा करिए फिर न खोई है। अब सही बात है, साथे खेले वाले बुद्धि तो बढ़ता है। अब वही हम मार घास के लुकवा कोठरिया में राखे रही तो का सीखी है? नदियो हम हूँ बाबू, कुआं में की मेघा का जानत है, बाहरे फिरी घूमी टहरी तो ढेर चीज जानी। हम हूँ बाबू नाई रोकब हमरो लड़के, ललका जीजी हम माफी दे दियो। खेले कूदे दियो दादा, सही बात है, अभी बचपन है, हमरे लोग बचपन में मैया केतना लड़ी झगड़ी खेली कूदी। ये आजकल का महतारी बाप सोचा है कि हमारे लड़के ना उनके साथ खेला ना उनसे बोला, अकेल अकेल। एका ना जानता कि मने उनका बचपन ना छीने चाहिए, उन्हें अच्छे से एंजॉय करे दियो, खेले कूदे दियो। आखिर बड़ा हो जाइए लड़के तो अपने ना ही कुल करे जाइए। अब बताओ हम लोग बड़ी बड़ी हो गए, केकरे लगे खेले जाए थे, केहू लगे जाए थे, अपने नहीं पसंद करी थे सब। तो बचपन ऐसा चीज हो कि खेले कूदे दियल करो। जाओ तोहरे लोग अपन अपन बाऊ काम करो, हमरे लागे भूख। जाओ को जनी खूब बढ़िया ही पोहा बनाई देना भौजी। का क्यों जनी बहनी हम जाए थे बनाई दिया। रह दे, लेकिन ये तोरे इतना कमाई धमाई ना है, कोनो हिसाब अपने लड़कन भरक धरे है। हम जाए थे बनाई दिया, दुई पाकिट हमरे आ पोहा। हाँ, ऐसे एक दूसरे के दुख दर्द समझो। और तुहू ललका भौजी, तीनों कान खोल के सुन लो, रोज नहीं समझाई भाई, पैसा वाली है तो तनी भर गरीबनों का सोचो। हाँ हो बहनी, सही कहत हो। अरे ननदियो, रहाई दियो, एक्का लागे ना, वरना सुधारो। देखो, जैसे कहू पैसा वाली हो, तनी गरीबनों को ताक दिया करो, तैसे भागी नहीं, वो खाली आपन देखत ही जानियो। आ देखा दो आपन, जे आपन खाली देखत है ना, ते हुआ हाथ चुपाई मारे रहो। जा रे बहनी, जा, खेल, बड़न का बात नहीं सुने चाहिए। मम्मी जाई, पिंकी के साथे खेल ली। हाँ लाला, जाओ, हम लड़कन का बचपना नहीं खराब करब, जाओ, खेलो कूदो। हाँ, तिनक तिनक तिन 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 तारी। मान गए हमार महतारी।